बैठी हैं खटिया पर, वह देखा। अरे हमार बिटिया रानी, आ गयो तू? अब बहिनी आवा, आज बहुत दिन पाए आया है। अरे अम्मा, त का करी, अब देखती नहीं है, टहली वैसे भदरान बाटे, अब धान वान बैठाए त छुट्टी पाए है। अब घरे में अकेले हमहिन है, त घरहू क टहली अकेले करही के परत है, बहरहू के कुल करे के परत है। इहे जान लिया माई कि एक्का घंटा क टेम ना मिलत कि एक्का घंटा क टेम मिलत हुए। अरे हमार बिटिया रानी, हमारे तो विश्वासे नाहीं होत बा कि तू हमारे सामनवा खड़ी है। अरे तो माई, ये विश्वास कइ लिया ना, बता, एक महीना के छुट्टी लइके आई अपने ससुरारी से, अब यही नैहरवा में रहब एक महीना ले, पूरा सावनवा भरी। अरे हमार बच्चा, कौनो बात ना, चाहे एक महीना रहा, चाहे 4 महीना रहा। हाँ माई, अब की पूरा सावन भर यही नैहरे में रहबे। जान बाटे भौजी के हाथे बना बनावा नीक नीक खाबे, गुलगुला पकौड़ी, झलुआ वलुआ झूलब, अपन कजरी वजरी खियालब खूब। अरे हमार बिटिया रानी, बहुत नीक करियो, बहुत नीक करियो, जान अपने नैहरे चली आयो। आ बहिनी, आवा, चला खटिया बैठा, बिछावा बाटे। आवा ढकेलू भैया, आवा। आज हम मुन्ना, आज हम छुग्गा। अरे ए बड़की दुल्हनिया, छोटकी, ए मझिली, अरे लाई आओ रे कुछ दाना पानी, चाय पकौड़ी लाई आओ, हमारे बिटिया आए बाय। अरे ई तो हमार नतिया आए बा, हमार लाला। अरे ढकेलू भैया, अरे ढकेलू भैया। और बतावा अम्मा, तहार तबियत पानी ठीक बा? हाँ बहिनी, हाँ, हमार तबियत पानी एकदम ठीक बाटे। बस आपन हाल सुनावा तू। नमस्ते नंदा रानी। खुश रहा भौजी, खुश रहा। का रे मझली, तनिका बतायो बनाए जनाए परत है कुछ? कहन हमार बिटिया रानी आए बाटे, कुछ चाय नाश्ता लाए आवा तो सुनाई नाय पारा तू है। चली आए वैसे मुँह बनाए छूछे हाथ। हाँ, हाँ, सासू अम्मा, सुनेन है जब आवाजिया लगाए होत। चहिया धरे हाई गैसिया पे, अब जब पाकी जाए तो लइके आउब छान के। को हो छोटकी भौजी, बड़की भौजी ना देखाती हैं, कब से बैठी है, अबहीं तक ना आई। हे हमार नंदा रानी, तहार बड़की भौजी गए हैं वहीं भोलेनाथ के मंदिरिया पे, पाड़े घरा के लगा गए हैं भोलेनाथ का जल चढ़ावे। आज जवन बाटे सावन के दूसरा सोमवार बाटे ना, हाँ, तब आज भूखी ऊखी हैं बड़की जीजी, तब वह गए हैं पूजा पाठ करे अपन। अरे भौजी, हम तो कही थी, ऐसा पूजा पाठ करे, ये सब भूखा रहे, कवन फायदा, जब भगवान भोलेनाथ उनके सुनत ही नाहीं है तो। आय भौजी, सही कहत है कि गलत कहत है? अब आखिर 15 साल होइ गवा बड़की भौजी के बियाह भए, जान बाटे, अबहीं तक उनके गोद नाय भरा, या बाली बच्चा नाय भवा, तो हम कही थी, ऐसे पूजा पाठ करे, कवन फायदा बाय? अरे नंदा रानी, तू कैसन बात करती है? आखिर भोले बाबा मानो कामना नाय पूरा करते हैं, तो का पूजा पाठ करब बंद कर दिए? अब आखिर सब जने ऐसे सोचे लगी हैं, तब तो भगवान जी का केहू पूजे पाठ न करे। अब देखा नंदा रानी, बड़की जीजी का उम्र थोड़ा आज कहूँ चला जाता बाटे। ऐ होबे करे 1 साल बाद नहीं, 2 साल बाद, 3 साल बाद ही। अरे नाही, जब बुढ़ाए जइहें तब पैदा करिहें लड़का बच्चा। ये नाही तब अबहीं कहाँ उम्र चली जाती है। अरे नंदा रानी, गोड़ राखी नंदा रानी जी, नमस्ते। हाँ, हाँ, चला ठीक बा। अरे हमार ढकेलू भैया, अरे हमार नंद लाला, आजा खिलाई लिया, आजा, आजा। अरे हमार लाला, तू केतना निक्को मुक्को है, भूख लाग बाटे, आवा चला दूध पिलाई दी तुमका, आवा। आजा अपने गोदी में ले ले तू है भैया, आजा, आजा लाला। हे जीजी, बस एतने तब आए, कहत है हमारे बेटवा के हाथ न लगाइए का, हम बताई देत है, हाँ। अब बाझिन वाझिन यहाँ कहूँ छुई छाई लेबो, कुछ होइ जाए हमारे बेटवा के, तो हम का करबे, हैं? सब कहत हिन कि अपने बाल बच्चा का बचाए के रखे बाझिन वाझिन से। हाँ, दूरे रखे, नहीं तो उनके साया जान बाटे बुरा, बहुत बुरा पारत है। तो यही के मारे बड़की जीजी तुमका हम पहले समझाई दिया था कि 1 महीना की ताई हम आए हैं अपने नैहरे, जान बाटे हमारे भैया से दूरी रही तो 1 महीना ले, हाँ, हमारे भैया छुई ना। ए अम्मा हमार पागल, यहाँ केतना इनका समझाइन, केतना दाई कहि चुकी है कि भैया के जान बाटे दूसर बियाह कइ दिया। हमार भैया बाप बनि जाइए, नहीं कि मारे तो हमार भैया ना बाप बन पावत बाटे, या कौ लड़का बच्चा ना हुआ था इनके। अरे रे हमारी मैया, ऐसन हमार नंदरानी हमका कह दिया है, वो हमारे मुँहे पाए। ए बहिनी, त का करी बच्चा, एक ही तोहार भाईवा बाटे दहिजरा के नाती। केतना दाई तो बहिनी हमहू समझाए चुकेन, केतना दाई बताए चुकेन कि हे भैया, बहिनी तोहार उमर बाटे, जौन बाटे, बियाह हुआ दूसर कइ लिया, तंची तुहू के बाप बने के सौभाग्य प्राप्त हो जाए, लेकिन नाही, हमार बात और माछी के डकाव डकाव। लेकिन त बहिनी नाही, का जाने का यही मटके में देखे के एकदम लभाए गवा बाटे, जैसन कहीं दूसर बियाह कइ लिया, तैसन मार एकदम छनछनाए जात है। बहुत बड़ी बेशरम बाटी लेकिन बड़की भौजी, अब इतना कुल सुने के बाद भी जौन बाटे यही हमारे सामने न खड़ी है, बहिरे भीतर जाके माने नहीं कहत बाटे तोहार। काथे बस हटिन जायु, हट के जा हमरे सामने से। तोका देखी त हमार खुनवा एकदम खौले लागत, खल, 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 खल। हमारे बड़के भैया के एकदम जिंदगी मारी, एकदम नरक कई के धाई दियो। हट के जा हियां से, हट के जा, भागा, भागा, बहुत जल्दी भागा हमारे सामने से। चली जा, आनंद रानी, चली जा तई। बड़की जीजी। अही रे मोरी मैया, हमार बड़की जीजी रुआवै लागी। जब जब ई हमार नंदिया आइ जात है, तब तब जौन बाटे हमारे बड़की जीजी का उल्टा सीधा कहा करत है, ऐसे सुनावा करत है। हमार बड़की जीजी केतना उदास होइ जात हिन, हरदम रुआवै लागत हिन बेचारा। देखा कुछ भी ना बोले, चली गइन हमार जीजी। आ देखा तवा बहिनी, अबहीं आधा घंटा नाय भयन का आए। आ हमारे बड़की बड़की जिज्जी का उतन झूरते ही इनके जियरा जारी डारिन हमार नंदी। बुढ़ंचा तब अबहीं कम रहिन ही चार बात दिए की ताई, जवन इनके बिटिया वो आइ गई आगी लगावे की ताई। का रे गुगुटाई, तोहन के कुछ अकिल बुद्धि बाय कि नाय? का सीख के आए हल, का सिखाए हैं तोहर माई दादा, कवन सहूर संस्कार? अरे ए महारानी, तुहिन से कहत है, तुहिन से। अरे तोहर माई बाप का सिखाए हैं तोहका? मेहमान आ जाए घरे त फिर घर के बहरे ऐसे टहरा घूमा करे, कुछ दाना पानी दिए के बाय कि नाय? काहे को नाय तोहरे सबका जनाई परत कुछ? से हमार बिटिया आए बाय, आधा घंटा ज्यादा हुआ था बाटे। जौन बाटे, कुछ पानी चाय मिले कि नाय हमारी बिटिया का? हाँ, हाँ, माई लेके आवत है, चहिया पाकि गए हुए। गरीबिन का बिटिया, इनका महतारी बाप जौन बाटे, हमरे सबके गटई में पगहा बांध दिहे हैं, पगहा। का जानी कहाँ से हमरे कानवा में बैठी रही, आए के दोनों जनी, दो जनी मिली यहाँ तो दो लुआ का कहीं मिली यहाँ। एक जनी जौन बाटे बाझिन मिल गए, एक जनी हैं जौन, उन तो हमार बतिये ना मानतिन कौनो, ऐसे कहा करा, करबे ना करिहे कमाए। जब तक 50 दाईं ना बोल दिया कि एका ला, वका ला, तब तक लाए ना सकतिन कौनो सामान। अरे तो सासू अम्मा कहत तो है कि लइके आवत है चहिया। अब कौनो मशीन वशीन बिजली वाला थोड़ा ना होई गए कि बस मुँहे से निकला तुरंत काम कई दी। ओहो हो हो, जवाबवा तो जुरते मिल जात है बिजली खान। ऐसे कामवा बिजली खान कई दिया हाली से तो नाहीं। हम एक बात ही बोला तो तू 10 बात ही बोला, वो जोड़ते हैं। कौनो काम करे के रहे तो कहबू कि मशीन नाय भाई है। आ छोड़ा हटावा बहिनी, ये बुढ़ंची के मुँहे लागे कौनो फायदा वायदा बाय नाय। जान ले झूठा मुँह पिरवाऊ बा अपन, ऐसे कुछ बोला बताओ। अब का हरिया मुँह बाय के लखत यहाँ? हट के जा, जा हाली चाय पानी लेके आवा हमरी बिटिया की ताई। बेचारी भूखानी हुई यही घामे में आवती बाटे पैदल। जाई बहिनी एक लोटा चहिया लाई के दई दी, नाहीं तो अब्बा हमार मुड़वा सनकाई दे बुढ़ंची। हाँ, हाँ, बूढ़ा जात है लेके आउब छान के। हे अम्मा, अब ऐसे हाथ पे हाथ धइ के बैठा कौनो फायदा वायदा बाय नाय। जवन कहत है तवन ध्यान से सुना। माई, अस तो ठीक आए ना, अब जवन बाटे तू कौनो न कौनो उपाय लगावा, आ कौनो उपाय लगाए के जवन बा बड़का भैया के बियाह दूसर करावा तू। हाँ, नाहीं तो माई बड़का भैया के उमर बीततई जात बा जान ले। अगर उमर निखर जाए तो जान ले दोबारा बाप बने के सौभाग्य प्राप्त ना हुए, ऐसे बिना गेदहरन के रह जाई है बड़का भैया। अब बतावा ले, 15 साल होइ गवा बड़का भैया के बियाह भए, यक्को बाल बच्चा भवा ना अबहीं। अब उनके 2 साल बाद जौन बाटे छोटका भैया के बियाह होइ गवा, उनके तीन गेदहरा होइ गइन। आ फिर 2 साल बाद हमरो बियाह भवा, हमरो 2 साल में दुई गेदहरा होइ गइन। अब माई हम तो कहे जब 15 साल में कौनो बाल बच्चा नाय भवा, त का बुढ़ापा में हुए गेदहरा पैदा करिहे बड़की जीजी? आई उहे तौ रे बहिनी, का करी, केतना समझाई। ओकरे दहिजरा के पुतवा के समझे में ना आवत है कुछ। हमारी बात या टकाव टकाव। हे अम्मा, जब बड़का भैया तोहार बात ना मानी है तो तू अपने उपाय लगावा, अपने, हाँ। ई मटकी के जवन बाटे तू लात मार के घरे से निखारा, लात मार के घरे से निखारा, घर से बहिरे कई दिया एकदम से। जवन बाटे तलाक वालाक देवाई दिया बड़का भैया से। आ तलाक देवाई के तब के फिर जवन बाय भैया के दूसर बियाह करावा। हाँ बिटिया, तू सही कहती है। अब हमहिन का कौनो न कौनो उपाय लगावे परे, नाहीं तो हमार बेटवा जवन बाटे बिना गेदहरन के, बिना बाल बच्चन के रही जाए। अब आखिर बाल बच्चा न रही है तो के सहारा बने बुढ़ापी बेरा में? तब माई वह तो कहत है। हाँ बच्चा, अब हमहिन का कौनो उपाय लगावे परे। तब माई जैसे जैसे तुमका बतावत है वैसे वैसे तू करा। हाँ बिटिया, जरूर करबा, जरूर। बड़ी जोर भूख लाग बाटे, बढ़िया गरम गरम पूड़ी आ छोला मिला बा, लावा हाली हाली खाए ली। ई दहिजरा का नाती बाप बेटवा जवन है ना, दोनों यक्का यक्का खाना है। हमार सुख चैन जवन बाय ना, इनके सबके दिया खिनाई जात है दोनों बाप बेटवन के। एकदम अपने बापे पे गवा बाटे ई। हमार दुख चैन जवन बाटे, जैसन देखा तैसन इन्हन के सहात नाय, वैसे इनके बेटौना बाय। अबहीं त खेलत रहा, हंसत रहा है। अब जैसन खाना लइके बैठे खाए की ताए, एहन लावे एक कौरा मुँह में डारी, तैसन पिया पिया करे लाग। अब यही चाहे रुआवा, चाहे पिलपिला, बिना खाए त हम उठब ना, होइ जाए चाहे जवन। यहाँ नाही त इतना बढ़िया गरम गरम पूड़ी मिला बाटे, इतना जोर भूख लाग बाटे, पूड़ियो छोड़ के इनका चली खिलाई। आजा, इतना नंदरानी खाना खाती हैं। जाना बाटे इनके लाला कितना रोवत बाटे बेचारा। रोत रोत के गटई सुखाएगा। लाओ तिनची हमहिन गोदी ले ली अपन, खिलाई ली। जब तक नंदरानी खाती हैं, तब तक हमहिन लावा बदगाई दी। ओ, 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 लाला, लाला, न रो बेटवा, न रोवा। आइ गइन तोहर मामी, अब तुमका लइ लइहैं, खिलाई लइहैं। न रो बच्चा, न रो। ना रो लाला, ना रो, अब तोहार मामी गोदी लइ लइहैं, तुका खिलाई लइहैं। ना रो लाला, ना रो। हे, हे बड़की भौजी, हे लखा, हमरे बेटवा का हाथ ना लगायु, बस एतने बाय। अगर जहाँ हमरे बेटवा का हाथ लगायु, तो यह जान ले कि भलमानसी बिगड़ी जाए। हाँ। ओहो बड़की भौजी, तुका दुइ चार आखर कहे के बाद में कुछ समझ में आवत है। अउ ते भरे में तुमका कहे रहन है ना, तुसे बताए रहन कि हमरे बेटवा का हाथ ना लगायु। तोहरे समझ में ना आवत कुछ? कहे रहन तुसे ना, बताए रहन कि हमरे बेटवा के ऊपर परछाई ना पराई दिहु आपन, त केसे पूछ के तू हाथवा लगायू हमरे बेटवा का? केसे पूछ के लगायू हाथ? आखिर केसे पूछ के हमरे बेटवा का उठावत रहू, बतावा हमसे। अहि रे मोरी मैया, फिर डरामा मचाई दीन हमार नंदरानी। मने बड़की जीजी केतना बुरा लागत है कुल सुन के। हमरे बड़की जीजी के ऊपर जैसे बीतत हमार जीजी जानत हिन। अरे नंदरानी, बाबू कब्बे से रुआवत बाटे, कब्बे से तो सुनत है, बेचारा चुपाई नाहीं मारत रहा। देखेन तू खाना खाए बैठी है, तो हम कहन ला दिन से गोदी उठा ली, हमहिन बदगाई ली जब तक तू खाती है। रोत रोत बेचारे गटई सुखाई जाती रही। अच्छा, माने हम बेटवा का महतारी होई, हमका कौनो फिकिरी नाई ना, ना? आ तोही का ज्यादा फिकिरी बाटे। हम कही चाहे गटई सुखाई जा, आ चाहे मुंह सुखाई जा, तुमसे कौन मतलब बाटे? आखिर तू केसे पूछ के हमरे बेटवा का हाथ लगाई? बतावा, हमें बतावा। जब तुमका इतना शौकी बाटे लड़का बच्चा खेलावे का, त काहे नहीं पैदा कर लेती, काहे नहीं पैदा कर लेती? आ जान भोलेनाथ का रोजे सुबेरे संझा जाला चढ़ावे जात हो, काहे नहीं मांग लेती भोलेनाथ से? मार बहुत बड़ी भक्ति था वहाँ भोलेनाथ का, त का रोजे जाला चढ़ावे जात हो, भूखी पियासी रहत ही, त काहे नहीं भोलेनाथ से मांग लेती लड़का बच्चा? काहे नहीं मांग लेती हो? काहे ना तोहार मनोकामना पूरा करत है भोलेनाथ जी? बहुत दूसरे के दहर के ऊपर नजर गड़ाए हाथ बहुत, हैं? काहे ना अपने भोलेनाथ जी से मांग लेती हो? मार भक्त बानी है, बहुत सच्चा भगवान मानत ही भोलेनाथ का। मांग लिया, काहे ना मांगती हो? काहे ना भगवान भोलेनाथ तुमका दे देते? मटकाऊ ना है ता, मार भोलेनाथ का बड़की पुजारिन बानी है। जब इतना पूजा पाठ करत ही तो काहे ना तुमका भोलेनाथ दे देते एक ठी लड़का बच्चा? मार बड़की पुजारिन बनी है, पूजा पाठ करत ही दुआ जाए, लेकिन फल नाई मिलत बा इनका, फल मिलत हुए। अरे महारानी, अब हमरे आँखी के सामने से हटबू कि नाई? ऐसे तोहार सड़ा का मुँह देख के हम खाना ना खाई? नाई नंदरानी, तू खाना खा, खा तू खाना, हम जात हई यहाँ से। हाँ तो जा हियाँ हमरे आँखी के सामने से, हम खाई चार कवर। हे लखन नंदरानी, एक बात ही हमरा कान खोल के सुन लिया, जानू कि नाई? जब तू एक औरत होई के एक औरत का दुख तकलीफ नाई समझाती है, तो तुमका कौनो हकौ नाई ना कि दूसरे औरत का जौन बाटे तकलीफ दिया तू। अच्छा, तो तू आ यहाँ जेठानी के तारीफदारी करे हमसे, हैं? तू जेठानी के वथू से आ यहाँ हमसे बाजे, हैं? ये नंदरानी, तो हम सीधी बात, हम बाजे या लड़े ना आए है, ये का हम बताई देत है, जानी कि नाई? अब देखा नंदरानी, हमहू एक औरत होई के एक औरत के दुख और तकलीफ समझत है, अब वैसे तुहू के समझे के चाही। आ ना तो हम केहू के तारीफदारी करत है तोहरे सामने, जवन सही बा तवन हम बतावत है उहे। अरे अब तू एक औरत होई के एक औरत कैसे इतना ताना बोले देहु, तो ये सब शोभा नाई देत है हो नंदरानी। अरे अब उनके नाई लड़का बच्चा हुआ तो बाटे, तो सबके बस में थोड़ा ना रहत है कि अपने लड़का बच्चा कैली। अब जब भगवान देइहैं तब त ना हुए। जब से तू यही घर में आई जात हू, बड़की दीदी के पीछे पड़ जात हू, हाथ धोई के एकदम। मार एकदम सुनाई देत हू ताना बोली दई के। बड़की भक्तिन है भोलेनाथ का, लड़का बच्चा नाई हुआ त है, यस है बाझिन है, वस है, यस करत ही, वस करत ही, एकदम सुनाई डारत ही। बेचारा केतना रोवत हिन, केतना तकलीफ हुआ था मन का, केतना मन ही जानत हिन बेचारा हमार बड़की जीजी न। ये नंदा रानी, अपना तो लड़का बच्चा पाई गए, दो गेदहर का महतारी बनी गए। अब बड़की जीजी का नाई गोद भरती बेटा, तो काहे हरदम ताना सुनावा करत हू बड़की जीजी का? खाली बड़की जीजी नाई, हमहू भगवान भोलेनाथ के भक्तिन है। आ पूरी दुनिया में भगवान भोलेनाथ के, पार्वती माता के, गणेश भगवान के भक्तिन भी है। आ हमहू के अपने भगवान भोलेनाथ पे पूरा विश्वास बाटे कि एक ना एक दिन भगवान भोलेनाथ जौन बाटे बड़की जीजी का मनोकामना जरूर पूरा करिहैं, जरूर बड़की जीजी का गोद भरे। आ हाँ नंदा रानी, एक बात ये और, जौने दिन हमरे बड़की जीजी के गोद भरी जाए ना, तब वही दिन तोहरे मुँह पर करिखा पतवाई के पूरा गाँव भर में नचाउब, एका जान लिहो। हाँ, जौन हमरे बड़की जीजी का हरदम ताना बोली सुनावा करत ही ना, जब बड़की जीजी के गोद भर जाए, तब वही लागे हमहू बताउब तोहार। तोहरे मुँहे लागे कौनो फायदा नाई ना, चली हमहू कुछ अपन टहल बोती करी। अरे जा, मार भगवान भोलेनाथ के पुजारिन भक्तिन बानी यहाँ ना, जा। बड़ा भगवान भोलेनाथ पे भरोसा बाटे ना। अरे भला कभो पत्थरे पे दूबी जामा बाटे, चली यहाँ मारी अकिल बतावे। अब क्या लागे तोहरे मुँहे? मार बढ़िया यहाँ सिखावे वाली हमें। पढ़ाई वाका जे पढ़े ना हुए, हम तुमसे पहिले पढ़ के आए हैं, जानी कि नाई? सावन के तीसरे सोमवार के दिन। देखत है रे माई, 9 बजे का टेम हुआ त बाई, 9 बजे का। अबहीं तक एक कुल्ला चाय का नसीब नाई भवा अपने सबका कि एक कुल्ला चाय मिला हुए। जानत है माई, हम अपने ससुरारी में रहत रहन है, त 6 बजे के बाद एक्कौ मिनट जब लेट भवा चाय बने में, त यह जान लिया कि पूरा घरा भरे में हल्ला मचाए देत रहिन हमार बूढ़ा। मारत रहिन एकदम, पूरा गौवा भरे में डोगी पीट डारत रहिन। हमारी अथी तू आहा कि तुमका चाहे 6 बजे चाय मिले, चाहे 7 बजे मिले, चाहे 8 बजे, चाहे 9, चाहे 10 बजे मिले, तू कुछ बोलबे नाहीं करतू अपने पतोहियन का। अरे बिटिया, त का करी, बोल बोल के एकदम हम थकी गए हैं कुले। जान बाटे अपने मन के होए गए हैं, एकदम मन बड़ी होए गए हैं, मन बड़ी। अरे माई, जब तू अपने कहे का अनुसार ना करबू अपने पतोहियन से, जब दबाव ना डरबू पतोहियन पर, तब वैसे मन बड़े होई गई हैं। आखिर तोहरे तो सगरो गलतिया बाई हम। सगरो गलती तोहरे न बाय माई, ये जान लिहू तू। अरे बनवारी के माई, तू हियाँ बैठी है, हम तो तोका सरिया ओरिया पहिर के आवत है। अरे हमार काकी, नमस्ते काकी। नमस्ते ललका बिटिया, नमस्ते। और बता बहिनी, ठीक ही है? हाँ, हाँ काकी, ठीक ही है। और बतावा हो ललका बहिनी, बाल बच्चे ठीक है? गवैया कैसा है? कहिया आए हो अपने ससुररिया से? हाँ, हाँ माई, लड़के बच्चा सब ठीक है, आपकी कृपा से सब ठीक है, हमारे ससुरारी वाले सब ठीक है। आवा हो पंडुआइन के माई, आवा बैठा, चाय नाश्ता कइ लिया, तब वही लागे जा। अरे नाही हो दीदी, बैठा के टेम ना है, वही गउँवा भरे में जनावे के बाटे। का जनावे के बा हो पंडुआइन के माई? अरे दीदी, अबहीं पिछली सलिया जान अपने बेटौना के बियाहवा करेन छटके वाले का, पंडोहिया का उ है। वही पंडोहिया के बियाहवा करेन ना पिछली सलिया। हाँ, तब वही के लड़िका भवा बाटे। तब आज हमरे लड़िकवा के बरही मनावा जाए, तब वह जनावे आए रहन है। आवा जाए हो दीदी सब जनी। अपन तोहियन का सबका लेहे आइब, ठीक बाटे? हाँ, हाँ, ठीक बा पंडुआइन के माई, आउब जरूर आउब, सबका बलाए के लेके आउब। त यही के मारे हम कहन लावा जनाइ दी दीदी हियाँ। चुल्हिया उखाड़ नेवता रहे सबका, कुली घरे आवत जाए। उत्तर टोला होई का, दक्षिण टोला होई का, जाई पूरब टोला जनाइ आई। हाँ, हाँ, ठीक बा पंडुआइन के माई, ठीक बा, आवा जाए। देखियो अम्मा, देखियो पंडोहिया, पंडोहिया जौन के नकिया बुलुर बुलुर बहत रहा है। उहे पंडोहिया जवन हमरे बड़का भैया के आगे बितिन्नी भरे का रहा, झीन भरे के। वहू जवन बाटे एक लड़का का बाप बनि गवा आज। अब बतावा ले, पंडोहिया का बियाह होइगा, बाप बनि गवा, आ हमरे भैया जवन है अबहीं वैसे का वैसे परा रहि गए। आज अगर हमरे भैया का भगवान जवन बाटे लड़का बच्चा देहे होतिन ना, तब आज उहो 15-16 साल के भवा हो, चाहे लड़की हो चाहे लड़का। लेकिन त का बताई माई, जवन बझिनिया आइ गई बा हमरे घर में, बझिनिया, यही के मारे तक सब काम गड़बड़ात बाटे। 15 साल होइ गवा, अबहीं ओके गोद नाई फूली, आ तोहरे सबके अँखिया नाई खुलती बाटे कि दूसर बियाह कराइ दी बड़का भैया के। आखिर हम कहित वही बझिनिया में का धरा बाय, कवन रस तोहरे सबका मिल जात है वही बझिनिया के देखि के। हम तो कहित ओके मुँह देखब पापा, ओके मुँह देखब। जे सबेरे सबेरे वही बझिनी के मुँह देख लिए ना, तब ओके पूरा दिन खराब होइ जाए माई, पूरा दिन। लेकिन पता नहीं तोहरे सबका का होइ गवा बा, कवन रस मिलत है वही बझिनिया के देखे, एतना दिन से राखे यहाँ। कहत है माई, अगर हमार बस चलत यही घर में ना, तो हम धक्का मार के ओका मटकी के यही घर से निकाल देते, धक्का मार के। हाँ, तोहरे सबकी खान रखते हैं ना। हाँ, सही कहत है रे बहिनी, अबहीं काल रातिन तोहरे मौसी के लगे फोन करे रहन है। मन से बतियान है, कहे है कि जे देख लियो, कल लड़की वड़की मिले बियाह करे का हमरे भैया का, तो बताई। बताए हैं एक लड़की। अरे तोहर मौसी बहुत लड़का के बियाह कराए हैं, अब सब बढ़िया मेहरारू पाए हैं। जवन लड़की के बताए हैं तोहर मौसी ना, कहत रहिन बहुत अमीर बा लड़की है, दाना दहेज खूब मिले। अरे त माई चट्ट मेंगनी पट बियाह कराए दे बड़का भैया के। हाँ त वह त बहिनी आखिर तोहर मौसी देखे हैं त गलत लड़की थोड़ा देखे हैं, जहाँ बियाह कराई हैं भले न कराई हैं। अब हम तोहरे भैया के पसंद ना देखब, लइके जाब लड़की देखाउब, अब वही लागे चट्ट से, चट्ट मंगनी पट बियाह करवाए देबे हम। पसंद वसंद ना पूछब, अब पूछे लागब पसंद है कि ना, त 72 मेर बताए। उ त तुरंते नहकारी दे, तुरंते कहे नाहीं पसंद बा हमका लड़की। का जानी का एह मटकी में देखी के जवन बाटे, एके मन ही नाहीं भरत है। हे माई, कउनो जरूरत नाहीं ना भैया से पूछे का। जवन बाटे डायरेक्ट बियाह कराई दिया बड़का भैया से। जानी माई, भैया बिहान का तोहरे पे एहसास मानी है कि हमार माई जवन बाय बहुत समझदार रही, हमार दूसर बियाह कराई दी, हमहू आज एक लड़का के बाप बनी गए। हाँ, नाहीं तब अगर हमार माई बियाह ना करावत तो हम बिना बापे बने मरे जाते हैं। हाँ बेटी, तो सही कहत है। अब हम पूछा पछुआरा बनाए इनसे दहिया रुकनाती से। जाब बिहान जवन बाटे लड़की देख के आओ, पसंद कर लेबे और चटमंगनी पट बियाह कराए देबे। सासू अम्मा, सासू अम्मा हो जात ही हमारे सब भोलेनाथ के मंदिर पे भोलेनाथ का जल चढ़ावे। आज सावन के दूसरा सोमवार है। अब अब्बा जल चढ़ाए के आवत है। ये ललका बहिनी, हट तो आगा से भाग। हाँ, का कहत रहू मटका? फिर से बोला था, फिर से बोला। अरे सासू अम्मा कहत रहे ना, सावन के सोमवार के तीसरा दिन आटे, तो जात ही भगवान भोलेनाथ का जल चढ़ावे। हाँ, लिया, लिया। अरे भोलेनाथ जी। हाँ, बलाई लिया, बलाई लिया अपने भोलेनाथ का, देखित तो तुमका कैसे बचाई लिया थे। हर साल ये तरह हाथी भोंकी सावन के सोमवार। मार बहुत बड़ी भक्तिन बानी यहाँ भोलेनाथ के ना, बलावा भोलेनाथ का बलावा। 15 साल से तो रहत यह भगवान भोलेनाथ की ताय भूखी। का दे दीहिन, का दे दीहिन तोका भोलेनाथ जी? अरे सासू अम्मा, केहू कुछ पावे की ताय भोलेनाथ का पूजा थोड़े ना करत है। लेकिन हाँ सासू अम्मा, एतना तो कहबे, अगर श्रद्धा भाव से भगवान भोलेनाथ के पूजा करा जाए ना, तो भगवान भोलेनाथ एक दिन जरूर सुन लइहैं, मनोकामना पूरा कर लइहैं अपने भक्तिन के। हमें अपने भगवान भोलेनाथ पर पूरा विश्वास बाटे। भगवान भोलेनाथ एक दिन हमार गोद जरूर भर दइहैं। हे सासू अम्मा, हमका चाहे जितना बोल दिया, चाहे जितना अत्याचार कर दिया हमारे ऊपर, लेकिन हमारा भगवान भोलेनाथ का तो कुछ ना बोला, हमार का तो भक्षी दिया। मटकाऊ नाही तो मार बड़ी भक्तिन बानी यहाँ भगवान भोलेनाथ के। कहत है आज के बाद अगर भगवान भोलेनाथ के ऊपर जल चढ़ावे ता गोड़ निखारी ना, तो तहार हाथ गोड़ काट के धइ दिया का जान लिहू मटकाऊ। मार बड़ी आ यहाँ पुजारिन बने, हर साल ये तो जात हो भगवान भोलेनाथ के जल चढ़ावे। का दे दिए तोका भगवान भोलेनाथ, का दे दे हैं यहाँ? अरे हम कही तहार भोलेनाथ जी बहिर वहिर हैं का, काना वाना है का, उनका नाहीं देखाई सुनाई पड़त है। कहत है अपन भलमनसी चाहे तो आज के बाद जल चढ़ावे जाए ना, एका हम बताए दियत है। नाहीं तहार गोड़ ना काट के धई दिया ना, तो हमारा ना अनारकली ना। वाह वाह माई, वाह वाह, बहुत अच्छा, बहुत अच्छा करी माई। माई, अइसन दबाव डारबो इनके ऊपर मटकव के ना, तब ये सुधरिहैं, नाहीं तो बस सुधरे वाली न आए हैं। तब बड़का भैया के दूसर बियाह हुए, नाहीं तो वैसा रह जइहैं बिना बाल बच्चा के। अरे सासू अम्मा, ऐसा ना करो, हमरे सब भगवान भोलेनाथ के टाइम उपवास रखे है सात सोमवार। अब भगवान भोलेनाथ जी से कही आए हैं हमरे सब की सावन का पाँच सोमवार हमरे सब जल चढ़ावे आउब आपका, तो हमरे सबका जाए दिया सासू अम्मा, काहे एतना हमरे सबका बोली डार दिया है। ना रोका हो सासू अम्मा, ना रोका, हमरे भगवान भोलेनाथ का पूजा पाठ करे से ना रोका सासू अम्मा। रहि जा मटका, हमारी जान तू ऐसा मनाबो ना, जवन कहा बा लाते का भूत बाते मानते ना। रहि जा, तोहार बताई थई हम। सासू अम्मा तू अच्छा नाहीं करती आया का जान ले। अरे हमार भगवान भोलेनाथ। रहि जा मोटका, तू ले लिया पहिले दो चार लात। रहि जा मोटका, तू ले लिया पहिले दो चार लात। अरे मोरे मैया, अरे हमार भोले बाबा, अरे हमार भोले बाबा, अरे हमारे भोलेनाथ बाबा, ये कुल का होत बा हमारे साथे? अरे हमार बड़की जीजी, संभरियो, संभरियो जीजी। हाँ, अरे मालकिन, कैसे गिरी पारी है, का भवा? करे माई, कुल का होत बाटे? ए बड़े जने, बड़की जीजी का बूढ़ा परेशान बहुत करत हइन। जात रहिन भोले बाबा का बड़की जीजी जल चढ़ावे। आ तवन सासू अम्मा रोक लिहिन बड़की जीजी का। आ लतना मुकना मारत ही हैं। आ बड़की जीजी का बहुत परेशान कर दिए हैं बूढ़ा, बहुत परेशान कर दिए हैं। कहती हैं इतना दिन से भोले बाबा के पूजा पाठ कर दिए हैं, काव दे दे हैं यहाँ भोलेनाथ तुहैं। हरदम बूढ़ा बड़की जीजी का परेशान करत हिन, हरदम सुनावा करत हिन, ताना दिया करत हिन, बाझिन बाझिन कहा करत हिन हरदम। का रे माई, कुल का सुनत हई हम? का कहत है माई तै? का कहत है हमरे मालकिन के साथ है? हे भैया हे, माई जवन करती बा सब सही करती बा, तू खाली चुपाई मार के देखे जा बस। अरे जब तुहिन कुछ ना करत है तो हमहिन करा कुल करे पाए। अगर तुहिन नीक होते तो एका अब तक लात मार के घरे से बहिरे निकाल दे होते। जब से ई बझिनी अपने घरे माई गए बा, तब से अपने घर में सब गड़बड़ाई हुआ बाय, कुछ ठीक नाई हुआ बाटे। कम से कम दसन साल से तुमसे कहा था कि दूसर बियाह कइले भैया, दूसर बियाह कइले। अगर दूसर बियाह करे होते तो अब तक तीन चार लड़का के बाप बन गवा होते, ऐसे ना रह जाते तू। लेकिन तू हमार बात माने वाला ना है। हमार बात यो टकाव टकाव, जब तू हमार बात ही ना मानबा तो हमका जैसन करे के पारे। हाँ, और तू बीच में कोशिश करबा ना तो तुहू का ना छोड़ब। हाँ, एका लताना मुका ना मारब, लताना मुका ना मारी मारी का घर से एक दिन बाहरे निकाल दिए भाई। और तहार दूसर बियाह हम कराए के रहब। हाँ भैया, ई मटकी बझिनिया का छोड़ा, एका लात मार के घर से बाहरे निकाल दिया। आ जौन माई कहती है ना, वका सुना। हाँ, दूसर मेहरारू ले आवा, दूसर बियाह कर लिया भैया। ई मटकी तोहरी ताई ठीक है नहीं, नहीं जान लिया तुमका कच्चे चबाई डारे भैया, कच्चे। तो भैया भलाई नहीं है बाटे कि जौन माई कहती है वो सीधे साधे चुपाई मार के दूसर बियाह कर लिया। भैया दूसर बियाह कर लिया, बाप बने के सौभाग्य प्राप्त कर लिया। अरे बहिनी, तहूँ पगलाइ गए है एकदम से का? हमार दिमाग जैसे थी वैसे ना काम करता बा, तहूँ एकदम से पगलाइ गए है माई की ना। अरे मान थई बुढ़ापी बियाह में हमार ना दिमाग काम करता बा, तई तो समझदार है, तू तो अकेलिया काम करे के चाहिए। अरे बनवरिया, तो हमका ई बता, तोरे ना शौक बाटे कि तोरा दू ठो चार ठो लड़का हुए, पापा पापा का है, तो का ना शौक बाटे, तो का ना ठीक लागत है? अरे माई, तई का कहत है, का कहत है तई? आखिर केका ना शौक रहत है बाप बने का? क्या ना सोचत है कि हमारे दू ठो चार ठो लड़का बच्चा हुए, हमका पापा पापा कह के बुलावे और हम अपन बाप बने का सौभाग्य प्राप्त करी। अब बाप बन के बाप का फर्ज निभाई अपने बेटा के साथ ही। अब आखिर लड़का बच्चा जकरे हुआ था, भगवान के मर्जी से हुआ था ना, भगवान जब चाहत नहीं हुआ था, हुआ था, उहे तो करत ही। अब भगवान के मर्जी अबहीं नहीं रहा, भगवान का जब मन हुए था, जान बाटे, हमरा सबके लड़का बच्चा हुए। अब आखिर ये हमारे मालकिन का कवन दोष बाटे? का करे हमारे मालकिन का तू परेशान करती है? का करे वो कमाती है? काहे नहीं, काहे नहीं इनके गलती बा? का आखिर हम कहीं का करे जाती नहीं भोलेनाथ के पूजा करे, का करे जल छोड़े जाती डोरे? आ का भगवान सोवत है कि आंधर वांधर भवाए हैं, बहिर वहिर भवाए हैं? जब इनके भोलेनाथ में इतना शक्ति हो तो का आज इनके मनोकामना पूरा न करे होते, तू का बाप बने के सौभाग्य न प्राप्त हो जात, तोहरे न लड़का बच्चा हो जाते दुई ठो चार ठो। अब कान खोल के सब जनी सुन लिया जाए आज। आज के बाद हमारे घरे मा के मेहरारू जब केहू जनी भोलेनाथ के ऊपर जल चढ़ावे जइहैं, त इहे जान लिहे कि हमसे बुरा केहू बाई नाय। अब बनवरिया एक बात तहूँ सुनी ले, बिहाने हम जात ही तोरे मौसी के साथ ही, जात ही लड़की देखे तोरी ताई, तहिका चले के होए चल, और न चले के होए न चलो। अब बिहान हम रिश्ता तय कइके रहबे तोरी ताई। आ चारे महीना के अंदर में तोहार बियाह हम दूसरा करवाए के रहबे, होई जाए चाहे जवन, चटा मांगनी पटा बियाह तोहार होई जाए अब की 4 महीना में। अरे माई, हम कही तुआ का का होई गवा बा, तुआर अकिलिया का कैसा ना काम करत बा, दिमागवा में का तुआर घास चरे गवा बा का? अब देखा, हम अपने मन का बियाह करे रहन है, और एकरे लड़का बच्चा चाहे हुए या चाहे ना हुए, हम राखब तो यही के राखब और दूसरे से बियाह ना करबे। और अगर तू हमार दूसर बियाह करावे कोशिश करियो, तो यह जान लियो कि हमसे बुरा केहू बाय ना है। हमरे मालकिन का आज के बाद तू परेशान ना करियो माई, का हम बताइ दियत है। कुछ भी होइ जाए, हम अपने मालकिन से प्रेम करित रहन है, प्रेम करित ही और प्रेम करब। हम यनही के साथे रहब, यनही के राखब। कैसे रखबा तू अपने मन का, कैसे रखबा? जब हम रखे दिया तब ना, बियाह तहार दूसर कराइ दे तो यहाँ अपने ही चली जाई है मुँह बनाए। अब हम तोहरे कहे सुने में लगबे ना करबे, हमका जवन कहे के बा हम अपने ही करबे। अब तक तू अपने मन का करत चला आया, लेकिन अब हमरे मन का चले। हम बिहाने जात ही तोहरे मौसी साथे लड़की देखे, और लड़की देख के वही लागे बियाह फाइनल कइके तब आई। और मटका तू जौन परी यहाँ पसरी यहाँ, हम जात ही अपने दीदी की उनके साथे लड़की देखे अपने बनवरिया की ताई। और हमरे ना रहते हुए अगर तू भोलेनाथ का जल चढ़ावे गयो कल्लेवा, और हम जहाँ पता पाइ गए कि हमरे बिना रहते तू गए रहू भगवान भोलेनाथ का जल चढ़ावे, आ यही जान लिया कि तहार झोंटा एक पकड़ के नोच डारब, एक बार बचाई ना दिए भाई। कान खोल के इहो एक बात सुन लियो, जबले हियाँ से हम जात है अपने दीदी हियाँ, तबले अपन बोरिया बिस्तर बटुअर लियो। आ हियाँ से खसक लियो जहाँ जाए के होए, हियाँ हमरे घर में तोहार गुजारा नाहीं है। अरे बेटी, ते अपने मौसी के लगे फोन लगा दे बहिनी। हाँ चलो मम्मी, वही डायरी में लिख के धरे है नंबरवा, हमका बस याद नाहीं ना। हाँ चल बेटी चल। बस, बस बहुत होइगा, अब हम नाहीं चाहित कि हमरे वजह से इनका और तकलीफ हुए। वैसे भी हम इनका बाप बने का सौभाग्य नाहीं प्राप्त कर पाए, तो हम इनका तकलीफ नाहीं दे चाहित ही। जब ले हम इनके आँखी के सामने में रहबै ना, तब ले ये दूसर बियाह करे के ताई राजी ना होइहैं। अब देखत नहीं है बहिनी, हमार बूढ़ा कहिए से कहा दिया दूसर बियाह करावे का, दूसर बियाह करावे का। अब हमरे चक्कर में अगर पड़ गई है ना, तो बाप बने के चक्कर जान बाय अधूरे रह जाए। अब हम इहो नाहीं चाहित कि हमरे वजह से हमरे भगवान भोलेनाथ का केहू भला बुरा कहे। हम नाहीं चाहित, हम चली जाबे, बहुत दूर चली जाबे। हम अपने भगवान भोलेनाथ के पूजा पाठ कइके जौन बा, मड़ई में अकेले अपन जिंदगी बिताई लेबे। लेकिन अब यही घर में हम नाहीं रह सकित, त नाहीं रह सकित। बड़की जीजी, हे बड़की जीजी, भिनसारन से कुछ खाए नाहीं है जीजी, बहुत तेज भूखानी हुआ वो। हाँ ना लिया तोहरे ताईं पकौड़ी और चटनी लेके आई, खाई लिया जीजी। हाँ ना लिया जीजी, गरम ही बाटे पकौड़ी है, वही खाई लिया हाली हाली। अरे नाहीं दखिनहा बहिनी, हमरे भूख ही नाहीं लाग बा। अरे जीजी, ई तू का कहत यहाँ? ऐसे कैसे ना तोहरे भूख पियास लाग बा? अब काल सावन के सोमवार रहा, भूखी रही हो, काल कुछ खाए नाहीं रही हो। आ जन बाटे इतना टियम हुआ तो बस सुबेरे के, आ अबे कुछ खाए पिए ना, यह तोहरे मुँहे पानी नाहीं परा बाटे। आ कैसे भूख कैसे नाहीं लाग बा जीजी? हाँ ना लिया बड़की जीजी, पहले तू पकौड़ी खा, तब ओकरे बाद बताई। आई किस बैग वैग पैक कैले है बड़की जीजी, साड़ी वाड़ी पैक कइके धरे है। अरे दखिनहा बहिनी, हम जात है अपन घर परिवार, अब इनका छोड़ के। अरे मोरी माई, अरे माई, ये का तू कहत है बड़की जीजी? ऐसे कैसे छोड़ के चली जाबू अपन घर दुआर? हाँ दखिनहा बहिनी, हम सही कहत है। जौलिक हम इनके आँखिया के सामने रहबै ना, तौलिक तोहरे बड़े जाने जवन बाय, दूसर बियाह ना करिहैं। एक तो हम ई घर दुआर छोड़ के चली जात है कहूँ बहिरे। आ दखिनहा बहिनी, तू अपने पूरा घर परिवार पर ध्यान दिहो। आ हम नाहीं चाहे दखिनहा बहिनी कि हमरे वजह से इनका चार बात और दिए बूढ़ो। अगर हियाँ रह जाबे तो हमारे बूढ़ा हमरे वनहु के बहुत बोलिहैं, चार बात सुनइहैं, और हमरे भोलेनाथ का भी चार बात सुनइहैं, जवन कि हम बिल्कुल नाहीं चाहित। अब दखिनहा बहिनी का कई डारी, जब हमरे बाल बच्चा नाहीं होई बता का कई डारी। हम अपन घर दुआर छोड़ के चली जात है, बूढ़ा अपने बेटवा के दूसर बियाह कराए दिए। अब दूसर बियाह हो जाए तब त बूढ़ा खुश रहिहैं। दूसर बियाह कर लइहैं, दूसर मेहरारू पाई जाइहैं, पर लड़का बच्चा हो जाए उनके सबके, वनहु बाप बन जाइहैं। अब अगर हमरे चक्कर में परिहैं ना, तो सब कुछ बिगड़ जाए, कुछ ना ठीक होए। अरे बड़की जीजी, तू का कहती है, कौन बात करती है, हाँ? पगलाए गए है का तू? अरे हम कही तुमका भगवान भोलेनाथ पर कौनो भरोसा नहीं ना का? का तू सोचत है भगवान भोलेनाथ तहार मनोकामना न पूरी करिहैं, तहार गोद न भरिहैं का? हे दखिनहा बहिनी, भगवान भोलेनाथ पर हमका पूरा भरोसा बाटे, पूरा विश्वास बाटे, लेकिन जवन बा अब हम हिम्मत हार चुकी है, अब हम ये इतना ना सुन पाओ। रोज हमारा बूढ़ा हमका सुबेरे, संझा, दोपहर 24 घंटा बोला करथिन, चार बात दिया करथिन, ताना मारा करथिन। अब हम और ना सही पाउब दखिनहा बहिनी, ना सही पाउब। अब हमारे बूढ़े का गांव, समाज, रिश्तेदारी सब जगह ही हमका बाझिन बाझिन सब जनी कही कही बलावत। हम सबका सुनी सुनी थक चुकी है। घर परिवार सब ही ताना मारे, सब ही ताना मारे। भगवान भोलेनाथ पर पूरा भरोसा बा, पूरा विश्वास बाटे। भगवान भोलेनाथ हमार कामना एक दिन जरूर पूरा कइ देइहैं। और तवन एक ओर से कहत यह कि हमका बर्दाश्त नाहीं होत बा, हम सही ना पाउब अब। अरे जीजी, दुख संकट केकरे ऊपर नाहीं आवत है? भगवानों के ऊपर तो आ जात है दुख संकट, माताओं जी के ऊपर तो दुख संकट आ जात है। तो अपने सब तो इंसान होई, अपने सबका तो दुख तकलीफ सहे तो पता ना क्षमता बाटे। ए जीजी, कुल अपने हाथ मा बा, जाने कि नाहीं? आ जीजी, जब भगवान भोलेनाथ पे इतना विश्वास करत हो, त ए बड़की दीदी, भगवान भोलेनाथ के ऊपर भरोसा रखा जीजी। भगवान भोलेनाथ आपके मनोकामना देखना एक दिन जरूर पूरा कइ देइहैं, आपके गोद जरूर भर देइहैं भगवान भोलेनाथ। ए जीजी, हमरे मन में ऐसे होत बाटे ना कि भगवान भोलेनाथ आपके विनती सुन लेहे हैं। आ जान बाटे, बहुत जल्दी मनोकामना आपके पूरी होए वाली बा जीजी, हमका ऐसन बुझात बा। जानी जीजी, हमहू का भगवान भोलेनाथ पे बहुत विश्वास बाटे, तोहरिन की नाय। अरे दखिनहा बहिनी, उ तो बात ही है बा, भगवान हमार मनोकामना पूरा करिहैं, लेकिन कहिया मनोकामना पूरा करिहैं? जब टाइम निकल जाए तो। हमरे ना समझे में आवत बा, हमसे कवन इतना बड़ी गलती होइ बा, कौन पाप कइ दे है जौन भगवान हमका हमरे पाप के सजा दियत है? आखिर हम कौनो ना कौनो गलती तो करेन है, जौन हमें इतना बड़ी सजा भगवान दियत है। हमें अपने भोलेनाथ पर पूरा भरोसा है। भोलेनाथ जी से हमका कौनो शिकवा शिकायत नाहीं ना दखिनहा बहिनी, कौनो शिकायत नाहीं ना। लेकिन दखिनहा बहिनी, हमका ये बर्दाश्त नाहीं ना, हम ना झेल पाउब। ए बड़की दीदी, ऐसे तो हम तोका घर से बाहर जाए ना दियब, एका जान लिहो। अब बड़की दीदी, तोका बूढ़ा का रोका के परे, तू बूढ़ा का रोका। उनका लड़की देखे जाए से पहिले न मनावा, मनाई लिया, उनका जाए ना दियो लड़की देखे। बूढ़ा से कहि दिया कि बूढ़ा हमका 4 महीना का मौका दिया, बस खाली 4 महीना का। देखियो, भगवान भोलेनाथ आपके मनोकामना जरूर पूरा कइ देइहैं, आपका विनती सुन लेहे हैं जीजी। बड़की जीजी, तू जाए के बूढ़ा से यही लागे, यही लागे जाए के बूढ़ा से कहि दिया कि बूढ़ा हमका 4 महीना का मौका दिया, और 4 महीना के अंदर अंदर जब हम पेट से होइ गए, त फिर ठीक बाटे, त दूसर बियाह ना करवाऊ। अब अगर 4 महीना के अंदर अंदर कुछ नाहीं देखान, त फिर जवन बाय हम अब अपने अपने मनसेधू का दूसर बियाह कराउब। अब बूढ़ा यही घर मा जवन तू चाहबू उहे हुए। अरे दखिनहा बहिनी, कैसन हम कहि दे बूढ़ा से? का हमार बात मान लइहैं बूढ़ा? का हमरे मिनहा करे से न जइहैं बूढ़ा? हमरे रोके से रुकी जइहैं? अरे बड़की दीदी, एक दाईं बात तो करो बूढ़ा से, एक दाईं बात करो बूढ़ा से। जान बाटे, भगवान भोलेनाथ पे भरोसा रखो जीजी, सब ठीक होए सब। चला ठीक बा, दखिनहा एक दाईं मिनहा करत है बूढ़ा का। देखिए हमार बतिया मानत हिन कि नाहीं। अरे बड़की दीदी, काहे ना मानिहैं, काहे ना मानिहैं? आखिर एक ना तो मौका मांगत है। दूसरे दिन बाद, अम्मा, ए अम्मा, जा अम्मा, का जानी केतना मेकअप करती है, मेकअप ही नाहीं तोहार पूरा होत बाटे। कब बस फोन नहीं फवाना होत बा लड़की के घर से। हाँ, आइ गयो बिटिया, आइ गयो, चला। सासू अम्मा हो, ए सासू अम्मा, हमें कुछ बात करे के बा आपसे। का रे मोटकी बझिनिया, का बाय, का बाय? का रे तोर आदत पड़ गया बा पीछे से टोके का? तोर महतारी बाप इहे सिखाए हैं कि केहू कहूँ जात रहे सुबह कामे मा, त फिर जवन बाटे पीछे से टोकी दिए मा का? अरे माई, मालकिनिया का कहे चाहत बिया, एक बार सुन त लिया बके बतिया। आइ गए दहिजरक पुताऊ, आइ गए अपने मालकिन वाली सुने। का कहे चाहत है, का कहे चाहत है तोहार मालकिन? और का कहे सुने के रहि गवा बाटे, रहि गवा बा कुछ कहे सुने का? अरे सासू अम्मा, एक दाईं सुन त लिया। का कहे चाहत है रे बझिनिया, का कहे चाहत है? जल्दी कहो जवन कहे के होए, हमरे पास टाइम नाहीं ना, हमरे सबका लेट होत बाय। हे सासू अम्मा, हाथ जोड़ के विनती करत है, तू खाली हमका 4 महीना के मोहलत दे दिया, 4 महीना के। 4 महीना के अंदर अंदर जौन बाटे, हम आपका दादी बने के सौभाग्य प्राप्त कर दिया, तो जान लिया बहुत अच्छी बात बा। आ सासू अम्मा, अगर 4 महीना के अंदर अंदर भगवान हमार मनोकामना ना पूरी करिन, ना कौनो खुशखबरी सुनियो, त फिर जान बाटे, आप जवन कहबू तवन करबे हम। अगर हमका ई घर परिवार छोड़े के पड़ी गवा ना, त हम ई घर परिवार छोड़े के तैयार है सासू मम्मी। बस सासू अम्मा, खाली 4 महीना का टाइम दे दिया हमका, 4 महीना का बस। हाँ सासू अम्मा, आज तक बड़की जीजी आपसे कुछ मांगी नाहीं, लेकिन आज जब पहली बार कुछ आपसे मांगत है ना, तो जरूर दिया जाए बड़की जीजी का। आज बड़की जीजी का मिनहा ना करू सासू अम्मा, मान जा सासू अम्मा, मानी जा। बड़की जीजी का 4 महीना का टाइम दे दिया आज। हे अम्मा, आज ई रिश्ता ना देखे जा, बस खाली आज मौका मांगत है सासू अम्मा। पहली बार तोसे कुछ मांगे है, यो मिनहा ना करू सासू मम्मी। अरे अम्मा, का यही बझिनिया के चक्कर में पड़ी है, काहे एके बतिया सुनत है? अरे जब भगवान भोलेनाथ आज तक इनके गोद नाय भरिन, तब और कहिया बुढ़ापा में इनके गोद भरी है? ए माई, दुई थप्पड़ मारती काहे ना? चलो हियां से अपने सब, अपने सबका लेट वैसे होत बा, इनके चक्कर में पड़बू तब और लेट होई जाए। का रे तोरे बोले बिना रहाइस नाहीं ना, तैं ना चुप रही पावत है। जब माई बात करत बा, त तोहका बोले कौन जरूरत बा? चुपाई मार के खड़ी रहो, ना तब तोरे नियर झापड़ लागे। अरे माई, बस 4 महीना तो बात बाटे, तो तैसे पहली बार मौका मांगत बा तो दइ दिया मौका। 4 महीना ना खुशखबरी पाई तो फिर जौन बा अपने मन का करू जौन करे क होए। अब आज जौन बा हमारे मालकिन का मौका तू 4 महीना का दइ दिया। अब अगर 4 महीना के अंदर मा कुछ कौनो खुशखबरी ना सुनी ना, तो उनका ही ना, हम कहत हई, हम अपन बियाह जहाँ तैं कहबी वहीं कइ लेबे। लेकिन जब अब हमार मालकिन कहत बा, तब हमारे मालकिन के बात आज मान लिया तू माई। पक्का बाई ना बेटवा, पक्का बाई ना? अगर 4 महीना के अंदर ना तोहर मेहरारू कौनो खुशखबरी सुनाइन, तो जहाँ हम कहबा वहीं बियाह करे पड़े तुरंत ही। अरे माई, तैं जवन कहबी तवन हम कइ लेबे, जहाँ कहबू जैसे कहबू वही से हम बियाह करवा देब। चला ठीक बा, कौनो बात ही नहीं ना, जैसे 15 साल तक ले झेल लियन, वैसे 4 महीना और झेल लियत हई। अब अगर 4 महीना के बाद तोहर मेहरारू ना कौनो खुशखबरी सुनाइन, त जान बाटे उनके नसीब। अब अगर जहाँ खुशखबरी सुने के मिल गया, तब तो जान लिया बढ़िया बात है। हाँ, हाँ माई, ठीक बा, ठीक बा। आ तोहू सुन लिया, 4 महीना के अंदर अंदर जहाँ खुशखबरी ना सुने के मिला ना, तब अपन बढ़िया बिस्तर रेडी करे रहू, पहले से तो बांध के धरे रहू, जुरते निकालब तोका अपने घरे से। हाँ, हाँ सासू अम्मा, हमका मंजूर बा। हमका अपने भगवान भोलेनाथ पे पूरा विश्वास बाटे। भोलेनाथ जी जवन करिहैं ना, तवन अच्छा करिहैं। अरे, उ तो पता ही चले, उ तो देखबे करबे, भगवान भोलेनाथ तोहर केतना सुनत है। ठीक है सासू अम्मा, ठीक है। अरे तीन पत्तों में क्या बल है, जिसमें भोला मगन है। अरे तीन पत्तों में क्या बल है, जिसमें भोला मगन है। भोला मगन है, भोला मगन है। अरे तीन पत्तों में क्या बल है, जिसमें भोला मगन है। अरे तीन पत्तों में क्या बल है, जिसमें भोला मगन है। अरे सरयू मगन है, गोमती मगन है। सरयू मगन है, गोमती मगन है। हाँ, सरयू मगन है, गोमती मगन है। सरयू मगन है, गोमती मगन है। गंगा में ऐसा क्या बल है, जिसमें भोला मगन है। गंगा में ऐसा क्या बल है, जिसमें भोला मगन है। अरे तीन पत्तों में क्या बल है, जिसमें भोला मगन है। अरे तीन पत्तों में क्या बल है, जिसमें भोला मगन है। हर हर भोलेनाथ, हर हर महादेव, ओम नमः शिवाय। बोला बोला भगवान भोलेनाथ की जय हो। जय जय भोले भंडारी, जय हो भगवान भोलेनाथ की। हे भगवान भोलेनाथ, हमसे जौन भूल चूक भवा होए, आप माफ करा जाए। आप तो दुनिया देश सब देखा जात बाए। भगवान भोलेनाथ जी, हमका आप पूरा विश्वास रहा है कि आप हमार मनोकामना एक ना एक दिन जरूर पूरा करिहैं। हे भगवान भोलेनाथ, आपके कोटि कोटि प्रणाम। भगवान जी, आपका जतना भी गुणगान करी, उतना कम बा, जान लियो हमारी ताई। भगवान भोलेनाथ, आप हमार जिंदगी संवार दिहीं। हे महादेव जी, जैसे आप हमार जिंदगी संवार दिहे, वैसे हमारे जिंदगी में जतना खुशी लाए के दिहा भगवान भोलेनाथ जी, वैसे हमार वीडियो देखे वाले सभी दर्शक भैया बहिनी के जीवन में ऐसे खुशियाँ बरसावा करे भगवान भोलेनाथ जी। हमार वीडियो देखे वाले सभी दर्शक भैया बहिनी का हमेशा ऐसे खुशियाँ बरसावत रहे भगवान भोलेनाथ जी। आपसे यह मनोकामना बा हमार। जैसे भगवान भोलेनाथ जी हमका लल्ला दिहा, वैसे हमरे लल्ला का आशीर्वाद दिहा, हमेशा खुश रहे, हमारे घर परिवार वाले खुश रहे। और वैसे हमार वीडियो देखे वाले सभी दर्शक भैया बहिनी सब खुश रहे। तो भैया बहिनी, आप लोगन का वीडियो कैसन लग, कमेंट में लिख के जरूर बतावा जाए। हे भैया बहिनी, ऐसे टुकुर टुकुर देखा था ना जा खाली। और जाना बाटे, आप लोग वीडियो का हाली हाली लाइक कर दिया जा। और अगर आप लोग हमारे चैनल पर नया होइहैं ना, हमारे चैनल को सब्सक्राइब ना करे होइहैं, तो हाली हाली बहिनी सब्सक्राइब कर लिया जाए। अब बहिनी घंटिया दबावे के तो भुला ना जाए, घंटिया का दबाए के हाली से करिया कर दिया जाए। तो भैया बहिनी, आज के वीडियो बस यहीं तक। मिला जाए एक नई वीडियो के साथ, तब तक के लिए टाटा बाय बाय, टेक केयर। हाँ भैया बहिनी, आप लोग खुश रहें, मस्त रहें, हमार वीडियो ऐसे देखा करें, मनोरंजन लिया करें। फिर मिला जाए बहिनी एक नई वीडियो के साथ।